एक लोग कहानी सुने रहन दूध और पानी के दोस्ती पे, वहका कविता के रूप देहे हन। सुना जाए कि कैसे दूध पानी के दोस्ती एक त्याग वाली दोस्ती होत है और वहमन समस्या कब आवत है, प्रश्नतापी लोगन से दोस्त लोगन का बचे के चाही। सुना जाए कि दोस्ती दूध और पानी के बताउब तुहका, काबिले गौर नसीहत है सुनाउब तुहका। दूध पानी जो बने यार तो सबही चौंका, कुछ भय खुश मुला कुछ के करेजा बैठा। दूध पानी से कहिस, हम्मा फरक कहाँ, भाव तोहरो लगे हमरेन के नाई, बिकब जहाँ। पानी असुआए कहिस, भाई हम यतने कहबै, रहे खतरा तोहरी खोपड़ी पे, हम पहिले मरबै। एक परीक्षा आवत है दुइनों के, दोस्ती के परीक्षा आवत है और वहका कैसे सफलता से दुइनों अंजाम दियत ही। सुना जाए। आग के ऊपर दूध रखा गवा, धिकवा गा, पानी बलिदान किहिस, जरा उड़ा गायब भा। दूध अफसोस मा अफनाए दौरा आगी पे, तब्बे ऊपर से गिरा ठंडा छींटा पानी के। दूध का लाग कि मनमीत मिला, थिर होइगा। दोस्त का लिहे लिहे वज्रताप सब सहिगा। लेकिन जब प्रश्नतापी लोग आइ गए, जरतुकहा लोग आइ गए, तो दोस्ती मा खटास पैदा होइ गए। देखा जाए, मुदा फिर एक रोज तनिका कहानी बदली। दोस्ती देख के नेबुआ के मची अस खजुली, लिहे खटास ऊ यही दोस्ती मा फाट परा, बोइस फूट, भा मनभेद और सब बिगड़ा। तो नेबुआ टाइप के लोगन से बचे के चाही।